सखी हो कहवा से आवेली दुर्गा मैया, शेर पे सवारी होके हो। सखी हो कहवा से आवेली दुर्गा मैया, शेर पे सवारी होके हो। बस आवेली शीतला मैया, पाँचों बरस काली मैया हो। ए सखिया, ए सखिया, आवेली शीतला, आवेली दुर्गा मैया, शेर पे सवारी होके। सखिया, सखिया, आवेली दुर्गा मैया, आवेली दुर्गा मैया, शेर पे सवारी होके। आवेली दुर्गा मैया, शेर पे सवारी होके हो। कवन फुलवा भावेला शीतला मैया, कवन फुलवा काली मैया हो? कवन फुलवा भावेला शीतला मैया, कवन फुलवा काली मैया हो? ए सखिया, कवन फुलवा भावेला दुर्गा मैया, शेर पे सवारी भई हो। ए सखिया, कवन फुलवा भावेला दुर्गा मैया, शेरवा पे सवारी भई हो। फुलवा भावेला शीतला मैया, शीतला मैया हो। ए सखी, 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 फुलवा भावेला दुर्गा मैया, शेर पे सवारी हो। ए सखी, सखी, ए सखी, फुलवा भावेला दुर्गा मैया, शेर पे सवार भई हो। कवन फल चढ़ेला काली न मैया, कवन शीतला मैया हो? ए सखिया, कवन फल चढ़ेला दुर्गा मैया, शेर पे सवार भई हो। ए सखी हो, कवन फल चढ़ेला दुर्गा मैया, शेर पे सवार भई हो। पूड़ी चढ़ेला काली मैया, शीतला मैया हो। ए सखी हो, ए सखी हो, चढ़ेला, चढ़ेला मैया, शेर पे सवार। ए सखी हो, ए सखी हो, चढ़ेला, चढ़ेला मैया, शेर पे सवार भई हो। बोल दा शेरा वाली मैया की जय। काली मैया की जय। पूजा पाठ होइगा, गाना बजाना होइगा बा। अब चला बनाइ डाला हलवा पूड़ी छोला सब बढ़िया से नीक नीक आइटम। त माता रानी का चढ़ावे के बा, भोगवा त लबही लगावे के बा। पूजा त केहे बाटू तीनों जनी। हाँ बूढ़ा, ठीक है, चलत ही बनाइ डालब। अहे बूढ़ा, अरे हम तीन जनी तारे बिटियाऊ बैठी है। अरे कहि दिया करे ना हो, तीन जनी कुछ मुँह से बोल दिया करे। इतना इतना गाना बजाना बा, माता रानी के नाम से जयकारा लाग, इनका तो मुँह से उठा बा का? अब लड़ाई करे के होए तो सब जनी मार लंगिया लंगिया चढ़ बैठी है। मुला किंचो माता रानी के मंदिर में बैठी है तो मुँह से डोरा ना फूट एको जनी की। हे भौजी, बतवा तो बता दीता है, औकात ना रही तब बोली जी ना बता दीता है। जान गऊ, चुपाई मारे बैठी हो। पूजा पाठ करे कई है तब नीका के तू का धोब, समझियो? हरदम लड़ासी ना रहा कराओ की तऊ। हाँ बहिनी, का करी, तू खान दा से खा जाबू हमार, ऐसे औकात में रहबे, नहीं तो आके चढ़ बैठा हो। बैठी है, आके जान पड़ता ऐसे परथान है। काम हम तो दही जमाई बा, एको जनी बोलतू ना कुछ। बगलिया बैठी है महतरिया के, महतरिया तो ना गावत यह का तो सबके ना मुँह बाए। मुला सहूर हुए तब तक गऊ बजाऊ, सिखाए ना कब तक गऊ बजाऊ। भतार काटिउ नहीं के जा। तोहरे सब जनी के भगवाना के मंदिर में बैठबू, भगवाना के सामने तो हरदम तोहरे सबके लड़ाई सूझी रहे। हरदम जब्बे हुए तब्बे कि चहनिन मचाए रहू तू। वैसे बताइन दिया थू बूढ़ा, वैसे बताइन दिया तो हमरे गुस्सा लाग जात। बतावा, 2 बीघा गइन भी नौखे धान काट के आइन, खटिए पे रहन जगाए दिहु, उठ जा जल्दी से, उठ जा जल्दी से, काटी आओ धनवा, नहीं घाम होई जाए। अच्छा हुआ से आयन, अउतई मान नहायन धोयन, हम कहन लाओ चली आरती आरती कैली, तो वही लागे चली कुछ करी। आरती न कइ भन कार बता दू, चला बना डाला, नहीं तो पिछड़ जाए पावो न खाए के एको जनी। काहे तीन जनी रही घर में, का सब काहे ना पाइक ला बनाए रही, हमें सब काहे चढ़ाइन करा है, न खेतवा जाइए, न जौन है टहलिया करिए, घरे का तो का करिए, ए पाने का नस करिए आई बाटी तीन जनी। बड़की जिज्जी का करे का अपनी बिटीवन कढ़इहैं बूढ़ा, अपनी बिटीवन कढ़ा जाए, उनके बिटीवे थक जइहैं। ऐसा हमें तुहे तीन जनी कढ़ाए रहा थी, हमार तार तीन जनी जांगर थोरा बाटे। इन्हीं के बिटीवा यहीं तो गुलरी के फूल आई, मुरझाए हैं, टहल कई दई है तो। चिंता न करा बड़की जिज्जी, बोला जे जौन बोलत हुए, बस साल 2 साल कसर आए, ससुरे जइहैं तीन समझ में आए वही लागे। जे सास बना बना दे, तो वही लागे खटिया बैठे बैठे पड़े पड़े हुर लेइहैं तीनों जनी। ये तो बना के दिया बे करे, ये तो बना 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 यही खवइहैं। आ नाहीं तो नहीं बूढ़ा के खपड़ी पे आया दोंदिहैं। नहीं बूढ़ा के खपड़ी भुअरा भुजिहैं। आ यहीं बैठे बैठे खइहैं। अवड़ी लइहैं, हियाँ कैसे मजा हुआँ पइहैं? हुआँ ना पइहैं। जौन यहरी वहरी बहिनी दीदी करत ही, घरे घरे घर दुआरिया करत ही। अच्छा, ठीक लौंडा, बटुआ लइहैं, यह दुआरे, वह दुआरे, यह झाली, वह झाली। बतलइहैं फोने में। और कौन कार है इनका सब जनी के? कौनो कार है और कौनो कार रहि गा बे? उठा हो नटुल्लाओ, करियठाओ, तू आपन देखा, हमार ना देखा, जौन बीता भरे के बाटू पौआ भरे का, उठा के पटकब ना, यही भी तो यहाँ से उलट जाबू, एका बता देता है कि तो हमसे लाग्यू जिन, तू तीनों जनी। आही रे दैया, करे दखिनाही, ऐसे भतार काटिन कहे तहे का, हमका तो कहे अलग पकड़ के दाई मारी त हम। भतार काटी फूलमतिया, ज्यादा बोलिस ना, औकात में रहिस अपने, एका बता देत है। तै नाटी, तोर खानदान नाटा, तोर सास ससुर नाटा, तोर महतारी बाप नाटा। तै करियठी, तोर महतारी बाप करियठा, तोर सब खानदानवा रे करियठा। भतार काटब नहीं के, ज्यादा तू बनी है, बहुत उज्जरिया है, बहुत सुंदरी है चमड़वा के। गोबर के छुअतिया है भैंसिया से। तही अम्मा इनका तीनों जनी समझाइ लिहू बस, नहीं तो अब्बे हम तीनों जनी के अब्बे नंबर नंबर से मारब। एका समझ लिहू, आज अब्बे त्योहारे के रोज अब्बे नवमी जगाइ दियब अब्बे इनका सब जनी के। अब्बे बनाइ चढ़ाइ लेहैं हलिया पूड़ी कस के अब्बे नहीं। भतार काटियो जे, तू तीनों जनी हमका रहइ ना दियबू, तू तीन जनी तब और हमका खाइ लियती है, तुसे तीन जनी तब और हमार जियरा उबियाइ दी जात है एकदम से। सूधे मनई कहत लाओ खाई करी रही, मुला तू हमका रहइ न दियबू, इहे मना कहत है कि कहूँ घर दुआर छोड़ के चली जाई, फैलहर होइ जाए सब जनी का, कट मरी जाए यहीं तो फिर आउब लौट के। का करे घर छोड़ के भाग जाबू, जा कहूँ मुड़ पटक के मरी जा बिटियन के कारण, काहे हमरा तीन जनी के कारण मरबू, जा कहूँ मुड़ पटक डारा, अपने नानिन का ना संभार पाउबू, बोला भी ना मरी रहा थी। अनारकलिया, एके भतार काटिन खिया जाई से ना तो कल अंदर से तोर गोड़वा उखड़ जाई। एका जान लीस। ऐसे बोली से ना दुई ना मिला से। नहीं तो ठीक ना खाई, एका जान लीस बस। आई का तू दुई जनी है, रोकत हमका बाटू जायू ना। तू दुई जनी जहाँ कह दिया हुआँ हम जाबे न करिया। तोरे रोके सम्मान जा, बड़ी आई बाटू। हम तो जाबे करे भौजी खिया जा। देखतिया दीदी, देखतिया के भतार काटी के, अनारकलिया के। ई मानत नाय एक पैसा। के मान जाए कौनो बात हमार तोहार। बिहान का भौजाई यहीं ताना मारी है, जानियो। मुला चटनी चाटे दौरी रही है भतार काटवा नहीं खिया। मटकी छटकी घन के खिया, मझलिन खिया। साथे बलाए के लेके चल, फूलमतिया। एका जहाँ रही साथे बलाए, एका हाथ पकड़े रही। एका जाए दिए के नाय ना। इनके तीनों मिला खिया को जाए दिए के नाय ना। देखी थी कैसे जात है आज भतार काटी। चल की दखिनाही। चल चली हम तू बनावा जाए, माता रानी का भोगवा लगावता है हलवा पुड़िया। नहीं तो भतार काटिन से लड़ा करा जाए, लड़ाई करा जाए। जानतिया हो जाए दियर। सबके मुँहे लागे लागे सब कंटाई नहीं, कंटाई नहीं जन्म का। कंकाली नहीं आई बाटी। मनई नाही। बड़की जीजी तू सहिया कहतिया, चला चली हियाँ से अपन सबे। इनका कुकुरिन के मुँहे नहीं लागे लायक बा, एगो कुकुर यही कुकुरी, वही जन्म का, छुतेहरी न जानी कहाँ का। बड़की जीजी हमें तुहे तीन जनी ऐसा ही जौन इनका तीनों मिला कुछ बोला ना जाता है, यही तो सब सीधा ही का फायदा उठा ले है बाटी। जानती है बड़की जीजी, आज अब बोला जाता है तो जौन ये चंगे चढ़िए चंगे ना चढ़ती एक्को जनी, समझ में आ जाता है सब कुछ। जा, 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 तू ना जाती है तो। मार तू हमका बना खवा के तीन मार देती है। रोज है। हम बना खा लिया, तोरे भरुआ ना कुकुरिन के। तीन जनी के समझियो। भतार काटिन। चलता ही अब्बा यार नीक नीक बनाए के खाब। अब पूछब ना यक्को मिला का, चाहे जवन होई जाए। बिटिया, तीनों मिला गई, तोहरी तीनों जनी ता चाट चाउमीन लाए लाए धरे ही। खाए पी लिए, जब बनाई है तो वही लागे खायू। जानी परेशान जिन हुआ। चुप रहा तू, मुँह पे वनही वाली करत हूँ, पीठ पीछे बहुत मोहात हूँ हमें सबका। अच्छी तक का करी, अब ना मुहाई, अब ना मनहु तीनों वाली करी, तब तो कहिए बुढ़ियावा देखा बिटिवन के वजह से बहुत ज्यादा ही बोलत है। यही ता का करी बच्ची, बोले के परत है, समझावे के परत है, और का तो का तीन कम मुहाई थी, उनका भतार काट का का मुहाई थी, का सबका कुछ एकटा तो इतना लाके धै देना, कहना नवमी है, बना चढ़ाओ, संझा होई जाए, और बिटियन की ताई लाके धै दी, अपन खाए पे रही है। नहीं तो भूखा जाइए तो तांडव मचावे लगी है। एक तां लाग धरे, 8-10 पत्ता चाटी है, 8-10 पत्ता चाउमीन है। हे दीदी, सही में कहत है, बड़ी मजा आए खाए में, अम्मा चाट चाउमीन लाई है। चला खावा जाए। भौजी हन का पलाए लाई खाए ताई। भतार काटव नहीं के, एतना काव काव बोल के गई तीनों मिला, लेकिन एकरे भतार काटी के कान घाट कौनो चीज के नाई ना। जाए बलाए लावे नहीं मन के तीनों जनी मिलन के दीदा ना लागत है। तो फूलमतिया सही में कहत है, हमारी है मना कहत है, तो ओकर के कचरा जाए ना, तेकर दिमकवा सुधर जाए। भतार काटी के बहुत जौन, ओनही तीन जनी के गुड़ गावत है। आवा बहिनी, चली एक लोटा जलो छोड़ दी शीतला माई के नाव से। भतार काटिन सुबेरे सुबेरे मारी हमार दिमाग तो खराब कर दी। हमला लाओ जला वाला छोड़ दी तो वही लागे बनावे बैठी चली, तो बनाए डारी खानवा वानवा। जय हो शीतला माई की, जय हो भोले बाबा की, जय हो डिहवार बाबा की, जय हो डिहवारिन माई की, जय हो सूर्य भगवान की। शीतला माई की जय, भोले बाबा की जय, डिहवार बाबा की जय, डिहवारिन माई की जय, शीतला माई की। आई बहिनी, चली बनाई बनाई, त वही लागे चढ़ाई चुढ़ोई, त वही लागे खाए का मिले, और तब आज खाए वाए का न मिले। ऐसे लागत है 10 बज गई, धान काटे चली गई। हम तो कहने छुतेहरवा जौन बाटी घरा में, ये कुछ केहे रही है, बनाए बनाए रही है आधा तिया, त बहिनी लौटब त हमहू बनवा लिया, जल्दी होइ जाए तीनों मिला। लेकिन गएन तीनों मिला एक बीघा धान काट के आएन, अब चली खाना बनाई, इनका तीनों माई का घुमावे, हाथी अस बिटिया राखे बाटी, बुढ़न चाव। बहिनी सब बन बन के जाई कन्यावन का बला ले, तो लगे भोगवा लगवाई। हाँ, नाही तो। बहुत बढ़िया बा बहिनी, सब चीज मोटकना बना बना के डोली बाटी। लावा एही में पियाज छोड़ दी, लहसुन, ओके बाद जूठ कइ दी, जूठ सब थुथुआ उथुआ के। तो चली देखित कैसे भोग लगवावत ही, कन्या बलावे गए, मोटकना भतार काटो। आज ये देखित आज इनके कैसे नवरातम व्रत आज इनके सुफल हुअत है, सुफल तो होई न दियब, चाहे जवन होई जाए। आ थु, आ थु, आ थु, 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 आ थु, थु। बढ़िया बाय, बहुत अच्छा बाय। जूठ कइ देन, अब खवावे कन्या बरुआ। बहुते ये सोचत ही हम डार डार चलत हिन, तो हमहू इनसे कम नान, हमहू पात पात चले जानी थी, चले। इनसे कम नान घबरान मोटका हाथी। कहीं चली जाब चुप्पे मारे डोल की हियाँ से। ये का नौ देवीन का बलाए लाइन, सबका नेउती आई रहन, अब गएन सबका बलाए लाइन। अब बहन हमार नौ देवी अइहैं, खाए लइहैं नौ कन्या, तो वही लागे हम भोग वोग लगाउब। बनाए बनाए गए सबका बलाए के लेके आवत ही। भैया बहिनी हरा आपस सबका छुआला पूड़ी आ हेलुआ खाए खोए ना, तब आवत जो बड़ा सुंदर हेलुआ बनाए ही, बहुत सुंदर छुआला पूड़ी बनाए ही, बहुत ही अच्छा लागत है देखे में, तो खाए में कितना सुंदर लागत होए। खा जा लड़का, सबके थाली लाग गए, बस भाई खा जा अब। हाँ लड़का, खा जा। ए मूर्ख बालकों, अभी रुक जाओ, खाना मत खाओ, ये खाना जूठा खिला जा रहा है तुम्हें। अरे माता रानी, तू ई का कहती हा? अरे हम तो नीक नीक खाना बनाएन बढ़िया बढ़िया, कि अपने माता रानी का चढ़ाउब, कहती हा खनवा जूठ बाय। भकिया जुठार दिहिस दादा ही खनवा आए के, हम तो एठइया से डोलबो नाय भयन। जो बोल रही हूँ वो सही है, सही है भक्त, तुम्हारा खाना जूठा हो गया है, तुम यहाँ पे नहीं थी, तुम्हारी ननद ने जुठार दिया है खाना, थू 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 करके चली गई है इसमें। हमें मत खिलाओ जूठा खाना, नहीं हम तुम्हें दंड देंगे, और तुम्हारी ननद से तो हम निपटेंगे अभी, अभी उसे निपटेंगे, उसे दंड जरूर देंगे, उसे जरूर दंड देंगे। क्यों हमारा खाना उसने आके जूठा कर दी? अरे तुम्हारी ननद और भौजाई की झगड़ा थी, तुम दोनों निपटती, क्यों मेरा खाना जूठा करके चली गई? हमें भोग लगाने के लिए तुमने इतने पसंद मन से खाना बनाया, उसे हम खाने को नहीं पाई। अभी तो हम उनको सबक सिखाऊंगी, चिंता मत करो भक्त, तुम्हारी गलती इसमें कोई नहीं है। माता रानी, हम अपने तरफ से अपने जीव से निरछा लही, हम अपने तरफ से बढ़िया खाना बनाएन, बहुत ठीक से बनाएन, नहाए धोए के बनाएन, फर्ज बनाएन कि हम माता रानी के अपने भोग लगाउब। मुला भतार काटी ने जुठारिन दिही त का करी माता रानी, ना रखाए पाएन, हम ना जानेन कि ऐसे करिए, नहीं अपनी ललकी दखिनाही के देखाए के जाइत हम, लेकिन न जानी कवन भतार काटी आके जुठार दिहिस हमार खाना। हम ना देखेन कि हमरे दुआरे पे माता रानी आई, नाराज होई के गई। आज हमरे तनी जोर से लागत यह है, हमारा कहता है इनका भतार काटे, इनका कवन हम सराप दी। अब तो तुम चिंता मत करो, हम तुमसे नहीं नाराज हूँ, हम तुमसे खुशी हूँ, क्योंकि तुम हमारे लिए खाना अच्छी तरह से बनाई थी, लेकिन जो तुम्हारी ननद है बड़ी वाली, वही तुम्हारा खाना जूठा करके गई है, तुमसे दुश्मनी अदा करके गई है। उसको तो हम सबक सिखाएंगे, उससे बदला हम लेंगे, तुम कुछ मत बोलो। हाय माता रानी, जब ऐसे कहत हिया त हम कुछु न कहबे, जवन कहे के होए तुही कहू माता रानी, हम तोहरे भरोसे सब कुछ छोड़ देहे यही। ए भगवान, अब हम काव करी दादा, ई त मोटकी के घरे माता रानी दर्शन दई दिही, हम तो जनबई नाही भयन ऐसे होई जाए, ई त कहती है हमसे बदला लिए का।